ए, धुड़िया ले जा अंदर। हाँ, एका ले जात हई, हम खाबई। बेड के तरे रख देत हई चोराई के। अरे जा तू महारानी। तुम बढ़ाई के बताई, जाई केवट वाला बोलेरो कह दी, तब जाई अपने बिटिया की। बोलेरो कर। जल्दी जल्दी ने गठरी बांध के बिटिया के हियाँ भेजवाई देई, नाहीं त हमार एक पतोह बाटे ने, ओकर पाँच हाथे के जीभ बा। अबहीं देखिहीं त कहिहीं बूढ़ा कुल बिटिया के हियाँ भेजवाई देत ही, एतना मेहनत ह जवन है हम करे ही है। इनके आवे से पहिले ना कुल बांध देई। कहो हे। हाँ। का करत हुई? अब बांधत ही, देखत नाई हो दुलहिन। केस बांध बांध रखत ही, ऐसे रहाई दे ना, ऐसे हम सब खाबै, ऐसे रहाई दे। अरे तोहका खाए बदे बन्हवाए ही? तो के खाए बदे बन्हवाए? इतना पैसा खर्चा करा है अपने बिटिया के हियाँ भेजे बदे, तोहका खाए बदे? ई कुल बिटिया के हियाँ भेजत हिया, हाँ? और का? आए बूढ़ा पगलाए गई बाटू का? पूरा सोड़ धोई देबू, बिटिया के हियाँ कुल भेजबू। रात भर मेहनत 12 बजे रात तक हमसे करवाऊ, भेजत हिया बिटिया के हियाँ चापे बरे। हाँ, ते और का, बिटिया हमार आशा लगत हो। अब तोहका खाए बा, तू अपने बाप से मंगा लेना, अपने भाई कह दे, लाइके चला आवे खिचड़ी। आज का हमार बाप भाई जिंदगी में खिचड़ी न देत रही का, बड़की आई बाटू तू? आए, तोहरे बाप भाई जब जूहा है तब न देइहैं। अच्छा, हे माई, सुना। हाँ। भौजी ठीक कहते, रख दा, हम सब्जी पूरा दीदी की भेजवाई देता हूँ। तै चुप मारे रहो, तोका बिदु रखे है ना, हमार तो दांत ओइसे कमजोर होइ गए, हम तो खाए नाहीं पउती। ई जानता है, खोआ वाली है, उ दूध वाली है। अच्छा माई, इतना का झूठ बोलत हू? रात के देखी ना, तोरे बिस्तरा के लगे एक आध दू ठो पड़ा रहत है। अब हम मारब ना, सही होइ जाबू। का पावई बुढ़िया, का बिटिया के हियाँ दई दे। अगर एकर बस चले ना तो घरवा के मटिया खोद के बिटिया के हियाँ पहुँचाई दे। इतनी राक्षसीन बुढ़िया है। नहीं, देखा, कुल ढूढ़ी फूढ़ी ना जा, समझू? अरे पतोहू, तू छोड़ा तो बतावत हई हम। देखा, हम बतावत, रुक जा, तू चुप रहा, सुना, देखा, पहले हम बात सुना। हाँ। अब ई खिचड़ी 2 दिन बा, एक काम करा, आज 1 किलो सूजी मंगावा और निछान सूजी के लड़ुआ ढूढ़ी बांध बांध इतना नन नन कुल दीदी के भेजवाई। हाँ। इतना बड़ा बड़ा निछान खोआ वाला ढूढ़ी दीदी के भेजबू, हाँ? अरे, हमें काजू कतरी हम कुल मंगाए डाए है, हमार बिटिया खाए मोटाए कि तोहका बदे? रात भर मतलब मेहनत हम करे और चापे तोहार बिटिया। अरे, तो बियाह कइ के लइके आई है, का मेहनत ना करबू, बताओ तो। भतार गाड़ो बड़ी तेज बाटिन, जौन बाटई। रात भर भौजाई मेहनत करे और चापे अपना घर पे मिल के। ए माई, भौजी सही कहते, रहे दे तू ना पूरा दे के। तई मुँह बंद करे रहबे कि नहीं, हमका बान्हई दे। बान्हई दे, बान्हई दे। हाँ। एक काम कर, घरवो न हो तो फोड़ के दे दे तू बिटियो घर। हाँ, दे दे भाई, सोचत ही। भौजी, बूढ़ा बुढ़ाई के इनकर दांत काम नहीं करते, बस सोचत हैं हम से ना खाई, पूरा दे दे उठाई के। हो, फैला, फैला, अरे मारा, बुढ़िया बड़ी राक्षसीन बाटई, बहुत चतुर यहाँ तू। तू सुबह काउ चाहत हत गऊ? काउ चाहत हत गऊ? उनकर घर छुन्नी छाई लेबो, उनकर घर कुछ खाए पिए के ना आवे, जौन तू सब ढूंढी लड़ुआ तेल भेजबू। हमरे बिटिया के हियाँ कुल बा, कुल आजाद बा, लेकिन ना हमार खुशी है कि हम अपने बिटिया के कुल चीज देबै। हाँ, तो दाल फैलाए के ना, तू बांधा करा ना रात भर, का करे हमें ले बनवावत। सुन, जवन तई कहत है ना, जब तोरो बियाह होइ जाए ना, तोरो घरे ऐसे ऐसे भेजब। तो मतलब जब तक बियाह न होए, तब तक हम खाए के ना पउबे ना? खाए ना, जब से बन्हात बा, तबे से खात हू है। अरे मान ला 10-15 खाई, बाकी और ना खाई। हाँ, ले, अब खा ले, लेकिन बोलू जी। अरे बूढ़ा, 2500 सामान मंगा लेहू ना, हमार आँख कान कुल निकरि आई बाटे। अतड़ी ना निकरे? अतड़ी, फेफड़ा, गुर्दा कुल निकरि आई बाटे। इतना रुपया हमार पूरा खर्चा करवा देत बाटू ये खिचड़ी में। इतना रुपया खर्चा करवा, जैसे जना कुल हमहिन खाबै। अरे तोहरे हम बिटिया खींच तो भेजत ही। अरे भेजा, लेकिन हिसाब से भेजा, पूरा घर के सामान भेजवा देत बाटू। अच्छा, इहे तीन चीज बाटे, ढूढ़ी बा, लड़ुआ बाटे और खोआ वाली ढूढ़ी बा। ए बाबू, ए सुना पहिले, हमका सब दे एक्कौ ना रखेन, पूरा दीदी के भेजवा देत हईन। बतावा, हमार नान भरी बिटिया बा, ई काउ खाया? ढेर खाए ना, पोंकई लागी। देखा, उल्टा हमेशा बोलत रहा तू तो। पेट पिराए लागत। बिटिया के बात तो छोड़ा, पतोह तोहार जौन बाटे, इतना 12 बजे रात तक मिल मिल के बनाए है, एक ही चीखई तक ना दिन, कुल बिटिया के भेज देती हैं। पतोह हमार इतना मेहनत करत बेचारी, इन्हें खाए लग पतोह एकर लग घरे। अच्छा, ई बतावा, हाँ। इन्हों खीस तो आए, अपन ओका खइहैं। अरे, ओकरे घरे वाले बेचारे गरीब हैं। इतना ना गरीब हैं कि खिचड़ी देवे भरे का औकात ना है उनके सबके। औकात वाली बात जिन करा कर हमरे पतोह के सामने, जानू कि नहीं आई? अच्छा, तोहका बहुत पिरियात है। न पिरियाए? हाँ, तो हम मंगाए है ना, हम अपने बिटिया खिए देवे दे मंगाए है, तू अपन अलग से लइए पतोह देखा खियाया। बूढ़ा, ज्यादा बढ़ बढ़ के जिन बोला, समझू? हमरे घर खेत बारी ना रहन, तब हमार माई बाप 3 साल कैसो कैसो ढूढ़ी लड़ुआ तिलवा देहेन, समझू? ए, ए, रुका, रुका। हाँ। एमे सादी थोड़ी निकाल, जानू कि नहीं? अब हाँ, निकाल दे भाई, बुढ़ऊ। बाबू, अब एका हम ले जाए ना देब, चाहे जौन। अबे रुकी रे, हाँ बे, ई जितना बड़ा बोरवा ना, कुल भर के जौन है, फुल कर अभी बोरवा। भौजी, लेते चला। नहीं, रुका। बस करा अम्मा, इतना बहुत बाटइ। अरे तू सब जिन हाथ लगावा ना, हम ऐसे अकेले धई लेबै। एक काम करा ना, खिचड़िए से तो तू चली जे घरा। हाँ, हम तो जाबे करबै। जाओ, तुहिन पहुँचाऊ। बुढ़ाई दाई आजकल के कामे आवत, बिटिये कामे आवत, बेटवा कमाई तो खाली मेहर देखत है ना। अरे बाप रे, मेहर देखत आज कहाँ से कुल बान्हे बाटू? मनसेधू वहाँ रुपये भेजे बा तबई ना बान्हे बाटू। अच्छा, तू कहा तहार मनसेधू, बुढ़ऊ कहत हन हमार 2500। अभी बतावा, केकर अरे, तो हमार मनसेधू बुढ़ऊ भेजेस तब बुढ़ऊ के पैसा भा। लड़कवा शहर से हमरे लगे भेजेस, गए निकाल के लेके आए बैंक में, जानू कि नहीं है? हम कहत ही जितना कुल होत बा सब दिन एस भे खात हत गएन। आ साल भरे में अगर हम 2500 के सामान अपने बिटिये के हिये भेजवाई देत ही, तो सबे छेके है, एकदम कौअरर होइ गया है, चाव चाव करत है। पूरा 2500 जिन भेजा, 500 भेज दा, 2000 अपने से। नहीं, पहले हमार बात सुनो माई, तोहरे खीस कितना आवत रहा है, अब बताओ। हमरे हियाँ से नहीं आवत रहा। अरे, काव कहा था बिटिया, उन्हां सारे ना कुछ ना लेके आवत रहन, आवे इतना अपने घरे चाप के चला जाए। अच्छा देखा बाबू, तोहरे खीस कुछ ना, मतलब माई खीस कुछ ना आवत रहा माई, और इतना भेजवात है दीदी खिया इकट्ठा ही। ए, मत मारी इनकर। ए, अबे तई ऐसे झगड़ा करत है ना भियान, तहार जब बियाह हो जाए ना, तोहरो खिया से ना जाए देइहैं। ए, हमार छोटवार बिटिया है, ओकरे ही हम टरकन टरकन सामान भेज देब। त का बड़की बिटिया कतौ फेंकी बहाई रही, जौन है ना ओकरे हियाँ भेजबा? अरे, ओकरे घरे वाले मजबूत हैं। भल भिन से मजबूत हैं, मजबूत घरे वाले ना और देखत हैं। के बाबू, ये पावन ना फटहा लूगो तक अपने बिटिया के दई दे कुल, जितना पाओ उतना, जितना होए कुल बिटिया बरे करी, चाहे जौन है जेथक चीज होए ना, हमार बिटिया, हमार बिटिया, बिटिया बरे ही नैहरे में रखे रहन, एक दिन तक खूब बिटिया ही रही, सोए खाए। अब चली गई बिटिया, सुकून से वो ना रहा दे दे बुढ़िया। बिटिया हमार हमका कितना मानत है, ई साड़ी बिटिया दे, अभी जूता बिटिया दे, मोजा बिटिया दे, तू सबे कुछ लावत है ठंडी में। कुल बिटिया दीन बा, हमसे कुछ ना दीन बाटी। का बाबू, जानता तू अपना जाबे इनका सामान खिदवाए ना, एक अपने बिटिया बरे लेके खियाऊ ले ले, हमार बिटिया ले। और जितना सामान हो कुल। हम इनकर छोटवार बिटिया हमका देखते ना है नी, पूरा उठा के भेज देते हैं नी दीदी खिए, जैसे आज हम खाओ ना, हमरे मुंह में टेप चपना बा। बूढ़ा नहीं तिया, मारे ले आए हैं। का लखत बाटू? चला एके घर में पहुंचाओ, रिस्क ले जाए वहीं। के लग जाए? क्यों ले चला जाए, ऑर्डर कर दे, पहुंच जाए। ऐसे कैसे ऑर्डर कर देबा? हम भेजब तो कुल भेजब। हाँ, भेजो। भेज तू ना का भेजा, मारू मार मेहनत पे कुल पानी फिराऊ और का। तू तो अन्ना से परेशान हो, कह दे तोहरे नैहरे से आए। इतना ज्यादा भेजबू तू? हे बुढ़ऊ, बनवा ले तरस के। भौजी, रिलैक्स, रिलैक्स, जाना? हार्ट अटैक आ जाए। इम कुरवत बांध दे। कुरवा जिन बूढ़ा, एक ही बोरिया ला लोका दूसरे बोरिया में भर दा। हाँ, ई सही कहू है। हम जाते घर में सोवे, अपन ही मरा। चल ठीक बा, जा। हे भैया, हे। हाँ। रामलाल खिए ढूढ़ी बान्ही जात बा। अरे, ये सरवा। बान्हा बूढ़ा जल्दी जल्दी। बान्हा तही बुढ़ऊ का दुकान है। माई रहे जा तो नहीं अब। खात हूँ ना, कितना तई खाबी? का, का? अरे रे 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 रे! का, का? का, का? तई सारे फिर पहुँच गए हैं। जब जब सारे खिचड़ी बांध जाते, तब तब सारे तई पहुँच जाते हैं। तो भिखारी है। ए! अगर सारे हाथ लगा दिए ना, तार सारे बोटी बोटी बलवा दे हम सारे भिखारी ने के। हाँ, इधर चल, इधर चल। जा अपने अपने घरे सारे। का, का एक दे दे। सारे तोरे घरे नाई बांध जात का रे। हाँ, देख नाई बाटे। अरे, अब हम नजर लगाई देने। 2500 रुपये हम लगाए, नजर भर में से लग जाए। नाई देख, नाई हमरे बिटिया के पेट पिराए लागे। कुछ ना लागे, कुछ। ए, सारे नहीं के हैं। हमार लड़के बर्बाद करी, पैसा 2500 लगाए बाटे, अपने अपने घरे निकल सारे भिखारी नहीं के, हमेशा सारे भीख मांगे, तो ना सारे पहुंचे रहते, धूड़ी दे काका, लड़को दे दे, कुल ले जाए, भाग चल अपने घरे। बाबू हे, दई दो तो ना। कुछ ना दे भाई। का, का राजू? निकाल लिया गजा बहा। ए, देखा, पैसा हम लगाए का। अरे, अरे माई, छी, छी, राम, राम। काका राजू, मुँहे से निकाल ले है ना, तू कबहूँ सुखी न रहबा, हमेशा ना ऐसे रोते रहबा। अरे रे रे रे। हम रोई, चाहे हंसी, चाहे मर जाए, ओसी तोसी नाय मतलब बाटे, तोका सारे हम कुछ न देब, अपने घरे निकल भाग। अगर हम कहते एक खिया देबा, कुछ हो जाए? ला भैया, ले जा। हे। हाँ, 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 हाँ। हमरे ना, हमरे 14 तारीख के बांध जाए, तोरे यहाँ आगे बांधब, तो खियाई दे। हमरे आगे बांध, हम ना एक अपने बिटिया के पहुँचा दे सारे, तोका न देब। निकल, निकल। सुनात ना सारे तोहरे। काकी तू दे दे। अरे भैया, तू दोनों जने ने कौनो काम धंधा करता ना, हर साल आके पहुँचे रहा था, दू ठे दे दे, चार ठे दे दे। हर दाएं दे देत रहे, हिंदा एक न देबै। ए, निकर। ए बेटी, ढूंढिए दे दिए। इधर धर। अरे, अरे, अरे। भिखारी का। अच्छा है काका, हमार जुठरवा दे, जुठरवा। ए, जुठरवा, हाँ, ले ले जितना। ले ले, ले। पूरा बाबू खाए लिया, फिर दे देता है, हाँ? पूरा गाँव हल्ला मचाई दे। काका, हमें लड्डू का देने, जे, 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 जे। और दे दे। एक कम दे सारे। न देबे? अरे, अरे, निकाल सार जितवा, अरे भाग। मारू सत्यानाश कर दियो है, बचावा तो पूरा हमार लड्डू चला गया। माई दा, इतना अब ना देबे। चल, एक जा। हे, चला, एका बनावा जल्दी से। इन्हन सारे चोरवन कुकुर हन का? सूंघ सूंघ सारे हमेशा पहुँचे रहत है। अरे काउ बताई हम, आफत कइ दिहे है सुबेरन से, जब से हम गठरी बान्हत ही ना, तहार बिटिया, तहार पतोह और तू मारे है नरक मचाइ दिहे, दुइ जने और आइ गए, कमी छाए रहे नहीं सबके। नरक तू मचाए हुआ, आइ दुआरे बान्हत हो, अगर घरे के अंदर बान्हे हो तो क्यों देखत? उन्हन सारे हन झपट झपट लइके भाग गए ना। चला हला, हला बांध, उ कहि दे, जाथे रस्सी लइके आई थे, ठीक बा? ठीक जा। हाँ। अरे राम रे, तो बड़ा ओजन होइ गे बुढ़ऊ। हाँ। जा रस्सी लेके आओ, जानता हो? रुका रहा, हम जाथे लइके आई थे। जा। हाँ। ये ढूंढ़िया ले जा अंदर। हाँ, एका ले जाथे हम खाबै। बेटे के तारे रह देथे चोराइ के। अरे जा तू महारानी। कुल बनाई के बताई, जाए केवट वाला बोलेरो कह दी, तब जाई अपने बिटिया हियाँ। जाती बोलेरो कराई। बिना बान्हेन बुढ़ऊ लइके चला गएन, एतना अतकुआर रहेन, हियाँ हमर रस्सी आनइया रहे है। केवट कह दिन बाटी बोलेरो लेके औते होइहीं। किस बोलेरो? अरे खिचड़िया के थके जाया, मुड़ो धक ले जाब हम। खिचड़िया तू ना लेके गया? हाँ, हम कहाँ लेके गए? अरे तो हियाँ से का होई बोरवा? तू घरे में ना लेके हो? अरे दहिजरू के नाती, तोहका हम कहे कि हम जात है रस्सी लेके आउब, तो तू कहाँ चला गया छोड़ के? अरे घर है बोलेरो करे यहाँ बताओ तो। अरे तो हम घर में से आई होती तब तू का होता? तू का घर में चली गई हुआ? हम तो रस्सी आने गए रहे। के लाई खिचड़ी, हम का जानी? अरे कुल तोहरे करामात है ना, पतोहिए चोराए होई। अरे हमरे पतोहू के ऊपर झूठे जिन शंका हो जानू नहीं। का भा बाबू, का भा? अरे पतोहू कहत तहर महतरिया नहीं बुढ़िया, कहत बड़ी खिचड़ी चोरा लीन हमार। ए, ऐसे पूछत हैं जैसे केहू जानता ही नहीं हद गइन हो। एना ऐसे करामात है, ऐसे चोराई घरे होई हैं। का करी उ चोराया, का करी चोराई उ? का चोराए इसके? अरे बिटिया खिचड़ी चोरी होई गई। भले, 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 वाह, वाह, क्या बात है। ए, कैसे इतना भले भले करते हैं? अरे मतलब रखत ना रहन, पूरा बिटिया की लदवाई भेज देत रहन, का करे हम सबे? एकर मतलब तहिन चोराए बाटी है। बाबू, ऐसे तू कैसे चोरी लगावत है अपनी बेटी के ऊपर? तहिन कदी भले, भले, भले। अरे मतलब हम खुशी भई यही कहे खिचड़ी चोरी होइ गई बा, अब ना जाए। ए पतोहू, पतोहू तू ले जाके रखे हऊ ने? पगला जिन ढेर के बूढ़ा, जानो कि नाही हम खिचड़ी पिचड़ी लेहे नाई बाटी, समझू? हम का जानी तोर खिचड़ी पिचड़ी के लइया बा। का होई कि बुढ़ऊ तब कुल खिचड़ी इतना निक के हम बाने रहे अपने बिटिया के देवे बदे के। कुछ ना है बूढ़ा, हम समझ गए, समझ गए, पूरा खेला सारे समझ गए। जवन तब भाई दुनू मिली चोरवा सरोवा ना आए रहन, लागा तो नहीं सारे खिचड़ी अपन चोराई के लेके बाटेन। जा देखा जा। और हम चोरऊ हन? और क्या, हम जनतू ना है। अगले साल ये ना पूरा पूरा सारे चुरवे चुरा के लीचे लग रहे हैं। चला तब लेट का करत है? ए, चला सारंग, चला, जो कुछ खाना रहे। चला जल्दी से। जा बूढ़ा जा, बहुत लकर लकर मचाए रही नी। बुआ जा अपने बिटिया खिया दे, हे अपने बिटिया खिया दे लेड़ुआ। अरे सूजी के ढूंढी बनाए रही नी, वो खोआ वाली बिटिया खिया दे। लेम जान कर बिटिया चापे, कितना चापत है। आए रहिन बड़का, इतना मेहनत रात भर करे हम, ओकरे बाद में लइ जाती है कुल बिटिया के उठा के दे दे। बस चले ना, सारा चीज बिटिया के दे दे, अपना जिंदगी बिटिया के नाम कर दे। ले हम लकर लकर करे जाए, हे रे हमसे काम। एक काम करा जानते हैं दोस्त। हाँ, बोला। जल्दी से लग जाए का अंदर रख के आवा, रोज आए ना खावा जाए। ठीक बा। अगर घर ले चलबा ना, घरे वाले देख लें कहीं सारे पता नहीं कहाँ चोरा के लाए हैं मारी हैं। सही कहत है भावा। हाँ, और सुना? हाँ। दो ठे कह रहा है, दो ठे खा भी दो। बस दो ये? हाँ, जल्दी जा। ठीक बा। तुरंत आवा रख के। जल्दी जा। एकदम अंदर ले जाए, अंदर। जाओ। ससुर नहीं तो बुढ़ऊ हमसे कलाकारी करत रहन। हमरे जाल से बच पइहें। हम दूठ मांगे कहे, जौन है काका दूठ दे दे, देहन नाई, आखिर पूरा बोरिया साफ कर दे है। ला पकड़ा। कहाँ रखे हैं? वो अंगावा बिकुआ में। बीचे में, हाँ? हाँ। अब ना सुबह शाम आए के दूध दूध खावा जाए। हम दोपहरवा हुआ आउब। चलो ठीक बा। हाँ। चला ना, तू आई है। चला। चला, आवा। चल, चला, चला। हम बुढ़ऊ कहाँ खेतवा बारी में तू लिया के चलत हा? अरे जब यही रास्ता है तो कहाँ लिया चली यहाँ बतावा? उन्हन सारे ना अबे बैठ खाते हुए घरे ना का हुई ही। अच्छा चल जल्दी चला, आवा चला, जल्दी चला। आवा। हे बुढ़ऊ, हे रुका ता। ए, का हुआ है? अरे, हे ये बोरियो त है हो। हाँ, बूढ़ा बोरियो सार अपना ही है, लेकिन इनमें जौन सामानवा रहा का कुल? खिचड़ी कुल का होई के वाला के गयन का कुल मिली? लाइक गयन ना, लागत सारे कुल खाए दिया रहे, कितना खाए सारे? खाए नाई। हाँ। जौन सड़िया बन्हाए रहे ना, पूरा उ लइके चला गन, खाली बोरवा छोड़ देहे यहाँ। अरे राम हो राम, मारू हमार पूरा सत्यानाश कर दू, पूरा 2500 रुपया लगाए रहे हम ये खिचड़ी में। अब कहाँ चली हेरई? अब हेरा फेरा जिन, चला घरे, उन्हें सारे पूरे खाइ डारे हैं, हम जानते ही। चला आवा, इतना निकम लड़ुआ ढूढ़ी कुल बान्हे रहे, हमार कुल जवन आए उठाई लइगन तोहरे चक्कर में। तोहरे चक्कर में जानू कि नाहीं? तू अगर गाड़ी करे ना गया होता तो हमार कुल बचा रहता ही ना। तो का करे, तू घर में चली गई, वहाँ रस्सी बरा रहे रहे। अरे तो बिना बान्हे कैसे लेके जाते? बलोरो में जात, वैसे ढकेल दे। अरे तो का हम जानत रहे तू बलोरो करे जाता है, नाहीं तो हम गवई न होइत अपन ढूढ़ी ढोंडा लड़ुआ छोड़ के। अच्छा चला। आवा। बात है, पूरा सत्यानाश करे बाटू। जानत हू बिट्टी? हाँ। हम तो बहुत खुश हई। हम बहुत खुश हई। भले खिचड़ी चोरी होइ गई। हाँ। बुढ़िया बहुत रात दिन ब्या। तोरे बूढ़ा बुढ़ऊ कहाँ, जल्दी बुलावा, उनसे बात करे के बा। का बात करे के बा? जल्दी बुलावा, हमार जौन है पैंट गिरा जात बा। पैंट गिरा जात बा? अपने साग डोरी दे। अरे भौजी, अगर सबक डोरी दे देतू ना, तोहरी कितना निक केहू ना आई। अच्छा रुका, देत ही। अरे राहत, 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 अरे। राहत, राहत, सही में पगलेट दे लगबू तू साग डोरी। तो तू मांगत हा त हम दे दे, देखा तार पैंट कितना ढील बाटे, लूज है एकदम। राहत दे, हम बेल्ट लगवा लेब। बेल्ट? जल्दी बुलावा। ए अम्मा, बाबू रस के जल्दी आवत हऊ, देखा आवा कहाँ बाट्या? जल्दी बुलावा। आवत है ना, आवत है। लिया हम पकड़े रही तार पैंट। का पता हो, का एक चोरवा सारे छूत बाटू है? का करे आई हमरे ये रे, का करे आई है? आई गया अम्मा बाबू। हाँ, आ गए रे। हम तोसी सबसे ई पूछे चाहत ही, अपने बिटिया घरा खिचड़िया पहुँचाया कि नहीं आई? हम तोसी सारे पूछे चाहते ही, हमरे घरे का करते चोरी करे रे? का कर चोरी करे? का चोरी भे? हमरे घरे सारे खिचड़ी चोराई के आई गया, बड़का साधु बनई है। खिचड़ी चोरी होई है? अरे, चोरी होई और तहीं सारे चोराए बाटे। हम ना चोराई, तोहार खिचड़ी भले चोराए ले गए, बहुत अच्छा बा। जब तू हमका एक लड़ुआ ना दिया, हमरे मुँहे में से खींच के निकाल लिया ढोंढा, तो का करे जौन है खिचड़ी चोरी होबे करे। सारे पैसे हम लगा रहे, खाबा तू, हैं? हाँ तो भले भगवान हमार सुन लेन बात। भगवान करता भगवान, मारी, मारी, मारी। बाबू हे। भले चोरी होई गए। भले चोरी होई गया। देखा तू गाँव देश के देवर है, हाँ? अगर खिचड़ी चोराए हो तो हमरे बाबू के सीधे सीधे बताई दे, नाहीं तो हमार बाबू जइही भूत देखही, मुर्गा कटही तो पता चल जाए, हगई लगबा, खून के उल्टी करबा। देखा हम ईमानदारी से बोलत ही, अरे! या, तोहार चारे जौन है कसम खाए के हम बोलत ही, खिचड़ी जौन है हम सब ना चोराई। करे रे? चुप रह। हाँ। हे बाबू, हे, हाँ। जौन पदनावा बाबा है ना, हाँ। भूत उझारत हिन, हाँ, हाँ। ओनहिन के बुलाए के लियावा, अपने घरे ना मुर्गा कटवा, मुर्गा, खुदे पता चल जाए, हगल के खून के उल्टी। देखा, देखा, चाहे पदनाहो बाबा के लगे जाए, चाहे हगनाहो बाबा के लगे जाए, हम सब ना चोराए, मतलब ना चोराए। पतोहू हो, हाँ। हम जाती पेशाब करवा देबे, हाँ। गाड़ी से खून हगही सारे। हाँ, हाँ, सही कहा था। तू चाहे पेशाब करवाओ, चाहे मूत करवावा, हम सब ना चोराए, मतलब ना चोराए ही। ए, तू ना चोराए, हम ना चोराए, अपने आप उड़ गया हमार खिचड़ी। और सुन हमार बात, हाँ। जब तक भूत झराए, जब तक बात पता न चल जाए, तब तक तू दुनो जने हमरे घरे रहबा। हाँ, हमरे हियाँ रहबा। हाँ। हमका सब खाना पीना मिले कुल? कुल मिले। मिले। का करे मिले? कुल मिले। जब भूतवा झरही, चोरिया करे हो, हगही खूनवा के उल्टी, खुद ही पता चल जाए। तुसे ढूढ़ी, तिलवा, लेड़ुआ और खाना पानी, मुर्गा, राइस, चिकन कुल खियावत जाबा, हम तब रहब। तोहरे घरे रहब। नहीं, हाँ। तोका पेड़े में बांध के रखब लगातार 2 दिन तक, जब तक अरे बाबा तो हमसे का चोर ही, जब पता चल जाए चोर के आए, देखा है, तब बांधू। सुना, घरे हमरे आइन रहा तू ना। किस घरे आइन तू हिन्ने? अरे हमरे घरे तू ही ना रहा ना। अरे भैया, हमरे से गए के बाद पता नहीं के के आई है। ये देखा, हाँ। तोका हम सही सही बतावत हई, अगर चोरी करे हो देवरू बताई दा, हमरे खिन जौन पिछुआरे पेड़ है ना, हाँ। ओम्मे पिपरा लेम ना चुड़ैल माता रहत हिन, और जहाँ हम सब गए ना पुकार दे ना चुड़ैल माता ओका पकड़ ले, छोड़बे न करी, ओका जान जिंदगी में मारी नहीं। रुक जा, रुक जा। हाँ। जवन तोरे पेटे में लड़के बा ओकर कसम खाए के बोलत हई, हम चोरी नहीं किए ही। अरे, मार दे, अरे, मार दे हम। ए बाबू, चुप मारा। हे भैया, अगर मैं बताई देबा के चोराए बाटे ना, मैं भौजी नंबर तोके देबे। हमका नंबर संबर ना चाही, हम सब चोरी ना किए, अब पता नहीं के चोराए बा। ए, चल रे। बाबू, एक काम करा, हाँ। डंडा लियो, डंडा, अब बताई। बताओ, तू ना समझे तो एक सारे जाए दिया। हम जौन आइडिया लगाए बाटी ना, खिचड़ी लेके हमरे घरे पहुँचाई, हाँ। लेके हुई। नहीं, पहले तू इनका मारा। हे, हे, छोड़ा एका। हे भैया, तू सुबह जा, जा। बिना देखे ताके एका मारा, ओका मारा, पता नहीं के चोराई के लइके उन्हन के कैसे मार देबू। चाची, तू बहुत सही हो, जानता हूँ, हमसे बड़ा ईमानदार है, हमसे चोर न होई। हे भैया, हाँ। तोसे खुशी पूछत है, हमार खिचड़िया तू लइ गया है, हाँ? चाची, तोहार कसम खाए कहते हम सब नाई ले, हमसे बड़ा ईमानदार है, हम ऐसे जोर खाए पी मांग लेत है। जा बेटवा, जा। हे भैया, हे। जा। अरे जा, सारे के हम लात गया दे भाई। ए ना लड़ुआ होई जही, देखा तो ओकर मार खिचड़ी चोरा के लेगे। हम बुढ़ऊ सही बात बतावत हई, लेकिन तू विश्वास नाहीं करत हा। का? आखिर मोहारा में से के चोरा के ले जाए? जरूर नहीं अपने नैहरे भेजवाए ए, होई। ए, हमरे पतोहू के ऊपर जिरचो जिन शंका जान लियो। चला हटा, अच्छा हमार मूड खराब बाटई। हे छोटकइलिया, ज्यादा बोलो जिन बूढ़ा, समझो कि नहीं? होश में रहो, होश में। हम जाती ओझा की। और भेजवा खिचड़ी। अब जानते हैं? हाँ, बोला। जा फर्स्ट क्लास निकाल के लेके आवा, खावा जाए। और सुना, अबकी बार ना, हाँ। ढूंढी, तिलवा, लड़ुआ ना लाया। हाँ। अबकी बार चूरा लेके आया, चूरा। ठीक बा। हाँ, लेके आओ तुरंत। हम सब यहाँ ये रोज अपन खा, बुढ़ऊ सरऊ अपन हेरई। अब पता न कहाँ कहाँ हेरिया, हम कहते जान ना पाई, ऐसा जगह चोराया ही ना कि पूछा जिन। ऐसा पानी पीता हूँ ना, खुदा भी नहीं जान पाएगा। जल्दी लेके आओ। ला। चबा, चबा, चबा। हाँ। अब रोज सुबह शाम ही आए चबावा जाए, बताओ। हाँ। हम सुबह शाम आइत है तो दोपहर आवत है? नहीं यार, तोहरे सतवा दिने भर रहित हम। एक काम करा। हाँ। हियाँ चला, भाग चलना है, केउ जान जाए। हाँ, सही कहत है। सिर्फ हियाँ खाए ताईं आवा करा बस। एक बजे हियाँ निकल लिया जाए। आवा। चला, चला।